नमस्कार, यह सप्ताह के अवधी बानी बुलेटिन में आप सभी के स्वागत है। हम हैं अंशिका उपाध्याय, आप सब देखत है अवधी बानी। प्रस्तुत है प्रादेशिक मुख्य समाचार। नदी में डूबा युवक के शव 2 दिन बाद मिला तो ग्रामीणन में मचा कोहराम। पुलिस अपराध के प्रति महिलाएं का जागरूक करत है। महिलाएं का घर घर जाए के अपराध, हिंसा और घरेलू अपराध के खातिर आवाज उठाए के खातिर जागरूक करत है। कलयुगी बेटा कुल्हाड़ी से मार के नेत्रहीन महतारी बाप के किहेस हत्या। सनकी युवक खेत में काम करत मजदूरन के सात लोगन के ऊपर फावड़ा से मारिस, चार गंभीर रूप से घायल हो गए और तीन के भवा मौत। रंजिश में भवा गोंडा जिला में पुलिस थाना में मारपीट, 10 लोग गंभीर रूप से घायल। पुलिस आरोपितन के ऊपर मुकदमा दर्ज कई के किहिन छानबीन। सीतापुर में कांस्टेबल शराब पी के किहिस दबंगई, वीडियो जम के भवा सोशल मीडिया पर वायरल। राप्ती नदी के सफाई कइके एनसीसी कैडेट लोगन का स्वच्छता के प्रति किहिन जागरूक। अब समाचार विस्तार से। शनिवार का नूरजहां नाम के युवती रामपुर घोसियार में मवेशी चरावे गए रही कि ओके भैंस पानी में उतर गई। युवती बहुत देर तक इंतजार किहिस, लेकिन भैंस पानी से बाहर ना आइस। युवती भैंस का निकाले के खातिर नदी में उतर गए और डूबे लाग। सिद्धनाथ नाम के युवक जौन भैंस चरावत रहे, वह युवती का कूद के नदी में बचावे का कोशिश किहिन, लेकिन दोनों लोग डूब गए। 2 दिन बाद युवक और युवती के शव मिला तो गांव में कोहराम मच गवा। बलरामपुर कोतवाली, जरवा कोतवाली में पुलिस लोगे महिलाएं का जागरूक करत है। घरेलू हिंसा अपराध के खिलाफ आवाज उठावे के खातिर जागरूक करत है। गांव-गांव महिलाएं का अपराध के खिलाफ आवाज उठावे के खातिर महिलाएं का जागरूक करत है। हमीरपुर जिला में सनकी मानसिक रूप से बीमार युवक महतारी बाप के फावड़ा से काट के हत्या कर दीस। नेत्रहीन महतारी बाप रहे, दोनों का फावड़ा से मार के हत्या कर दीस और दोनों के शव घर में जलाए दीस। पड़ोसी जब पूछिन कि धुआं कहाँ से निकलत है तो कहिस घर में आग लाग गवा है। पड़ोसी शक के आधार पर पुलिस का बुलाइन और पुलिस टीम अधजला शव का बाहर निकालिन और युवक का गिरफ्तार कर लिन। खेत में सात लोग काम करत रहे। मानसिक रूप से बीमार युवक सातों पा फावड़ा से प्रहार कर दिस और तीन के मौत हो गवा, चार गंभीर रूप से घायल हो गए। गोंडा जिला के अलग-अलग थाना में कई लोगे मारपीट कीन, एमा 10 लोगे गंभीर रूप से घायल हो गए। घायल व्यक्तियन का जिला अस्पताल पहुंचावा गवा और पुलिस मुख्य आरोपितन का गिरफ्तार करके मुकदमा दर्ज कीन और छानबीन के शुरुआत कीन। सीतापुर में कांस्टेबल शराब के नशे में धुत रहा और नशे में दबंगई किस और नशे में ओके वीडियो वायरल होइ गवा। सुबेरे एसपी तत्कालीन कांस्टेबल का निलंबित कर दीन और ओकरे खिलाफ मुकदमा दर्ज करके कांस्टेबल का जेल भेज दीन। एनसीसी कैडेट राप्ती नदी के साफ सफाई करके स्वच्छता के प्रति लोगन का संदेश दीन। राप्ती नदी जाए के मंगलवार का राप्ती नदी के साफ सफाई किहिन और स्वच्छता के, साफ सफाई के लोगन के पाठ पढ़ाइन। यही के साथ में साप्ताहिक अवधी बुलेटिन समाप्त होत है। मंगल कामना के साथ है। जय श्री राम।